का भला? यार भइवा जौन आटे 1 बीघा लगवाए रहे धान। और का? अब भइवा जौन आटे ओका 1 बीघा के भरवाई पानी के दूसरे के मशीने से भरवाए रहे। और भइवा जौन आटे 1500 रुपया त लाग रहा भरवाई। हाँ। और अब जौन आटे धनवा झुराई जात है यार। हाँ। भगवान, समझत है? पनिये नहीं बरसात। तू लगवाए है का? हाँ यार। हमार पूरा धनवा बरसते हैं, हमार बर गया? हमार कैसे बर गया? खेत लगवा रहे हैं, एक खेत पूरा चुप, चुप, चुप। एक तो है खेत धनवा बर गया। हाँ, हमार धनवा बर गया। रोवा जी, रोवा जी। इतनी मेहनत करके लगवा रहे हैं। हाँ। 3-4,000 रुपया। 3-4 हजार रुपया। हाँ। अरे यार, हमार तो यार जौन आटे 9000 रुपया मजूरी, मेहनत ओहनत सब करवाए के 9000 खर्चा रही। सोचे रहे कि जौन आटे यही में पैदा होए धान, तो ओकरे बाद फिर बियाह करबे लड़किया बतेला के। लेकिन यार धनवे मारे सब बेकार होइ जात बा। सही बात। कहो तुहू लगवाए रहा है? हाँ। वह का भा? हमार दुई खेत लगवा रहे, एक खेत पूरा जरी गया। जरी गया? हाँ। एक जने कहत है बरी गया, एक जने कहत है जरी गया। मतलब झुराई गया। हाँ, तो ऐसा कहा ना, जरी गया, बरी गया। नहीं बरसात, झुराई गया सब धान। कुल मिला के 5-6 हजार रुपया खर्चा भरे। अब पिछली साल तो ऐसा भरा कि धनवा जैसे लगाए, पानी बरसा, आरा रा रा, पारा रा रा, तारा रा रा कह के मार पानी बरसा, बही गवा। ओकरे बाद अगले दिन सुन पहले हमार धनवा इतना धर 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 कइके तोहार धनवा धर धर ना, हमार धनवा जो है सुबेरे चेक करे धनवा खेतवा मा, ऐसे ऐसे देखे त मार पानी पानी भरा, यूं ही यूं ही बुलकत रहा है। सांप, मछरी बे। हम सांप। मछरी। मछरी कैसे आई बे? मछरी, सौरी, टेंगना, रोहू। और वही में जवन आटे मार पलकत रही इतनी बड़ी बड़ी। वही धनवा खेतवा में। धनवा खेतवा में मछरिया बे। वही एक धाने खेते में ना 28,000 के मछरी हम बेचे रहे। समझत है? कितनी मछरिया रही 28,000 में? रोज लइ जात रहे, जौने पाई 50 किलो, 1 कुंटल रोज लइ जाके बेचत रहे बजरिया में। का खेतवा कितना बड़ा रहा? 1 बीघा। 1 बीघा में तोसी तो बड़ा रहा हमार खेतवा, तू तो यह इतने बड़ा रहा, खेतवा तो हमार इतना बड़ा रहा। मार दे, हाँ। मार दे रोवा जिन। रोवा जिन, इतने बहुत जल्दी रोवा जिन यार। यार समस्या हमारे तो है चारों जने के कया है। हाँ, सही कहता है। कि जौन आटे पानी बरसत ना है। हाँ, ई बतावा कौनो जानकार आदमी का जान थोड़ा जे बतावे कि पानी के उपाय। पहले के जमाना में रहा हा, तो राजा रानी जौन आटे हर चलावत रहेन हैं, हैं? जाए के तब पानी बरसत रहा। कि हम सब कोथम पढ़े रहे हैं कितबिया में, राजा रानी हर जाए चलाएन है तो पानी बरसा है। तो आज के समय में बतावा कौनो जानकार हो, तांत्रिक ओझा कुछ, जौन खर्चा बर्चा लागे, चारा जने मिल के करे होए, देब्या हो? हाँ। तू देब्या? काहे के न देबे? हमार सारा पैसा उ धनवा में टूट गया। तो फिर तोहरे खेते में पानी न बरसे? चला ठीक है, जिन बरसाए। वैसे तो है बर गया है। तो का हो, केहू जानते हैं? हाँ, तो ज्यादा, लेकिन ज्यादा बड़ा ना है ना। हाँ। हाँ, हम भी छोटे हैं, लेकिन बहुत हाँ, हाँ, बड़ा। हमहू सुने रहे कि उनके जौन आटे देखे में लौंडा ऐस लागत है, हाँ। लेकिन 350 साल उम्र है। अरे, बहुत है उनके उम्र। कहाँ मिले उ? अरे, अपने घरे मिले। चली देखा जाए। चला। आवा, चला जाए तो। अरे यार, यही है का? हाँ, हाँ, ये नहीं। जय राम भैया, जय राम। रुक जा, रुक जा, तुमका जाए न दे। रुक जा, रुक जा। अरे यार, इतना अंतर्यामी ज्ञानी आदमी तोका जाए ना। उतरा यार, साइकिल कहाँ खर्च करता है? तोका बोलेरो मंगवाई दी, बोलेरो मंगवाई दी, कार मंगवाई दी। तीन जने साइकिल पकड़े रहा। हम पकड़े यही। हम बतलाई दिया। बतलाओ, जाए, बतलाओ। भैया, जय राम जी की। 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 अरे जय अरे राम बस जी। करा। जय राम जी अरे की। काम की बात करा यार। देखा, हम जब तक पांच बार जय राम जी न करा जाए, हाँ। तब तक जौन आटे रुसियाई जात हैं। जय राम जी की। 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 भैया, कट ई बात है, कट ई है। कट। कट, अरे कष्ट, कष्ट, कष्ट। पानी यार नाही बरसत है और धान झुरात बा, तिली झुरात बा, बजड़ी झुरात बा, जोधरी झुरात बा, उर्द झुरात बा, चिरई झुरात बा, मनई झुरात बा, जौन रहा सब झुरा जात है। हाँ, तो का करी एकर? उपाय हमका ये बताएन है कि एक मनई और बताए रहा कि एक ही आदमी है, जनाथ लौंडा, ओके उम्र 350 साल बा, पियर पियर बनियाइन पहिरे रहत है। और लाल चड्ढा ना, लाल ना और पूरा। पहने वहाँ। लाल ना। तो कहन कि उ बिचारत है और बताए दे कि अगर पानी बरसे तो केहू काट नहीं सकत। अच्छा। समझत है? बतौते यार कौनो उपाय, जौन तोहार खर्चा बर्चा लागे। ओका आधी रात कइ देबे, समझता है? लेकिन तू बतावा। एक उपाय है। का? लेकिन 5000 रुपया लागे। 5000 नहीं, 5100 लिया। 5000 के बात काहे करता है? 5100 हमसे नगद लिया। 100 रुपया और समझता है? 100 रुपया वही, 5000 काम भए के बाद। हाँ। ठीक है। यार, 3000 कौन सी लिया चला? 11 3 14 का हो? यार, एक काम का निखार के दे दे, हाँ, बस। हाँ, चला, ठीक है, नहीं। पानी बरसे के बाद। हाँ। पानी बरसे के बाद का ठीक है। और अब एक चीज और जान लिहा, अगर पानी ना बरसा ते रोवो करते न, रोव शुरू कर देते न, 3 दिन रोवत है। फिर ये नहीं कि अभी पानी ये नहीं करा। अगर इनका हम सब बहुत बज्जर करे जा, रोके ही नहीं तो जौन बाढ़, अगर ये रोज देहन 3 दिन तो बाढ़ आइए, पूरा गांव डूब जाए, जान ल्या। फिर ओकर जिम्मेदार केहू और फिर ना होए, तोहिन माना जावे। अच्छा, चला, हम बतावत ही उपाय। बतावा। सुना ध्यान से। हाँ। देखा। धान से कैसे सुनब यार? धान से नहीं, भांग खाए के, भांग खाए के हम तो ना सुना। भांग हम ना खाई, समझत है? अरे सुन। सोमवार, मंगर, एतवार खाई तो बस। ठीक है। हाँ। देखा। हाँ, दिखावा। कहूँ ई चार पाँच कुकुर घूमत रहा है, उन्हीं का पेट भर के खाना खवा दे। कुकुरन का? हाँ। खवाई दे? हाँ, 3 दिन में पानी बरसे लागे। अरे यार, 3 दिन में झनवा धनवा हमारे उड़े लागे। और कौनो बतावा, और कौनो और कौनो उपाय? हाँ, एक उपाय और है बस। का? लेकिन एक दिन में पानी बरसे के चाहिए। हाँ, एक ही दिन में पानी बरसे। हाँ। देखा। हाँ। भूल गया यार। ये यार, भुलाई बीमारी है, रुक जा, असल बात, 350 साल हाँ, उम्र है। सही कहा। भूल जात हो, तई याद कैले, याद कैले। हाँ, याद आ गई, याद आ गई। देखा, ई कहूँ दो तीन ठी बकरी घूमत रही हैं। हाँ। उन्हीं का पेट भर के उन्हीं खाना खवा द्या। हाँ। तुरंत पानी बरसे लागे। हाँ। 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 पक्का? पक्का। और ना पानी बरसता? जो हमका देत रहा, वो जिन देहा। तो तू का जुर्माना देबे? हम तो कुछ ना दे। साइकिलिया दे दे हो यार। हाँ। साइकिलिया यार हमारी। देखा, देखा, उठा के पटक के मारब। हाँ। देखा, ये टायर तू ले ले, हैंडल हम ले ले भाई। अबे ससुर, बहिने धमकियावत आ, का जान पानी बरसिन जाए तो। हाँ, और तो आज चैनियो जौन ससुररिया पाए रहा, ले ले। ले ले ये फिर। भले मेहरारू तो है ठगरा। कहो, इतना नान क्या था, शादी होई गया है? और का यार? जब तू 300 साल के तीन ठी गदेला है इनके, इनसे बड़ा बड़ा, समझत है? तीन गदेला इनके बड़ा है। और का, एक तू, एक तू। अरे काका नमस्ते। तो आवा चला जाए, बकरिया देखा जाए। चला बकरिया। यहीं रहा। ठीक है, हम जाते घरे अपने। हाँ, अरे घर मिले, बकरिया दिखाता है। चला, पहले इनका नमस्कारी सब केहू करा। नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। ई बतावा, गोड़े गिरता है तो गोड़े गिरता है, जमीन से गिरता है। एक जने कहत रहन है कि बकरी का कुछ खवाए के पानी बरसे लागत है। हाँ? बरसे? हाँ, हाँ, बोलत क्या है? हैं? बोलत क्या है? हाँ, बोलत क्या है? बोली सी। आ जाए बरसे? ज्ञान? अच्छा, ला खाए ल्या, तोहरे बिना हम कलाकंद ले आए ही। वो मुँह लखा नहीं, सब केहू ना देखे के चाही। ल्या खाए ल्या कलाकंद। और एक कोई जेबिया में तोहरे बिना हम अमेरिकी लाए ही। ल्या खाए ल्या, भागत या कान के उठवाई किया होता है। हाँ, अब जौन आटे पनिया बरसे, कहो, एनहु से पूछ लीन जाए। पूछ ले, बड़कुई अटे। हैं? बड़कुई पूछ ले। बड़कुई पूछ लीन जाए। हाँ, हाँ, पूछ ले। वो, हाँ, बोल दी, ई बताओ, पनिया बरसे, एक ही मिला रहा तांत्रिक, वो कहे से कि बकरिया के जाए पूजा कर लिया, कुछ खवाए दिया, पनिया बरसे। बहुत मनई परेशान है, कुछ आशीर्वाद दे दिया तोहरे, कलयुग में कुछ भला कर दिया। हैं? अब हियाँ भागत कहाँ है? रिसिया जिन, इन देख लिया। कुछ लाए हबे खाए के? हाँ। लाओ, ले ले, लाओ, चुपके से दे। चुपके से दे। ला, तुम खाई लो। मजा आए ना? मोमोज खाइए, ले। अब पानी, मोमोज? मोमोज। अपने हाथ से चुपके से खवाइए, अपने हाथ से खवाओ। ले, समोसा खा लिया, ले। अब ऐसा है, मोमोज खवावा। ले, मोमोज खा ले। आशीर्वाद दे दिया है, अब पानी बरसे के चाहिए आज। हाँ। चला ऐश करा जाए, आनंद मनावा जाए, पानी खुशी में जश्न मनावा जाए। हाँ, चला। ओकरे बाद फिर जश्न मिल जाए तो ओकर जौन बताए रहा, हाँ, हाँ। कुछ पैसो दे के बा। आओ चला जाए। अरे यार, एकदम आनंद आ गया जब से बकरियन खवाए ही। ऐसा जनाता है कि आज पानी बरसे और खूब बन का डीजे कर है बुक करे यार, मिला नहीं, नहीं तो फिर जान का, आए हाय, ये कुणिया सड़ दिया, समझत है? खूब ऐश मनावा जात है। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके, आए हम बाराती बारात लेके। आई बतावा, तोहार मेहररुआ अगर देख ले, लड़कवन देख लेत, कहेंगे, "पापा आज डांस करता है, कौनो छाने वाने तो नहीं ना?" और कह दिया, पानी बरसे के खुशी में आज पानी बरसे। कहो, लेकिन एक चीज बतावा, हाँ। हम तू जशन तो मनावत ही, सुबेरवा से संझवा तो होइ गए। बकरिया के सुबेरवा खुआए रहे, उ कहे रहा हा कि 1 घंटा में पानी बरस जाए, तुरंते बरस जाए, और सुबह से शाम तक हम तू 10,000 रुपया तो ऐस में खर्च कर दे हैं, और पानी ना बरसा। चला हेरा जाए सारे का। चला। कहूँ चूतियत ना बन। वाह, ये तो भाग, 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 भाग। चारों के 33 छाप लिया। का हो? उतार जल्दी, उतार। तू कहे रहा हा कि पानी अबहीं तुरंते बरस जाए, और ई बतावा कि अबे तक पानी नहीं बरसा, 10,000 रुपया हम सब कलाकंद, इमरती, समोसा। बर्फी, समोसा, मोमोज। मोमोज, बकरी के खवाए, ओकरे बाद फिर गए पार्टी करे, डांस करे, 10-12 हजार रुपया खर्च होइ गया, पानी के एक बूंद नहीं गिरा। अच्छा। यह ई लौंडा हमारे देखा रोअब चालू कइ देहे बा, समझत हा? रोअब चालू कइ देहे बा, पानी नहीं बरसा। और तू हमसे सबसे भावना के साथ खेले, हैं? या आखिर मजाक कइ के तोका का मिला, हमका बतावा। अरे यार, हमार सबके दिल के अरमान तोड़ दे। बेचारा हंसत हा तू। सुबेरे सब खुश रहे, पानी बरसे। इतना बूंद पानी नहीं बरसे। क्या बताओ तई, पूछा तई तो सी हमें पूछ। हम का पूछबे, अब तक पूछ के बता। अरे यार, चुप, चुप तो हो बे, चुप तो हो बे। हाँ, बतावा। पानी नहीं बरसा। बताओ भैया। अरे यार, अबे चुप है भाई। चुप हो गया, चुप हो गया, चुप हो गया। चुप हो गया, देखो, चुप हो गया। अब हंसा ना। बकरी पेट भर के। बकरिया चल ना पावत ये है, इतना खाई बा। अच्छा। समझत है? अब ये चूतिया बनावत है, हम बार उतारत है, इनका पकड़ा बताई, उठावा इनका गोड़वा पकड़ा, एक जने साइकिल ले आ। और इनका उठाए के, अलाई चल के वहीं बकरिया के लगा लेटाए दीन जाए। समझत है? हाँ, बहुत पुजारी बना है। हमार साइकिलिया ना बेचिया, हमार साइकिलिया ना बेचिया। ये छोड़ दे, ये छोड़ दे सारे का। देखिए। ये छोड़ दे। और चूतिया बनाओ, और चूतिया बनाओ, और चूतिया। अरे, हमार पैसवा दे दिया। अब भगवान से भरोसा है, भगवान से भरोसा है, मनई से भरोसा ना है ना भगवान। हे भगवान, पानी बरसा। भैया हो, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना आपको बहुत बहुत धन्यवाद। वीडियो आपको अच्छी लगे तो वीडियो शेयर करें और डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें। मिला जाए अगली वीडियो में, बहुत बहुत धन्यवाद।